तमाम कुल किरवा फतरंगा भरे बाटे मूड़े महिया। दुई का दूना बहिन वैसे ही। या, एक जनी चुरैलिया के देखा, या हेरत रहे ना मूड़, ऐसी घूमि का बैठ गई, भिलुक्का चुआवत ही। नाई अम्मा, नाई अम्मा, नाई बड़की अम्मा, जा, धसो जाए। ए, तुम का करे अम्मा, बनवा नचे नाते बड़की अम्मा पिरा लागत, मुड़वा के नाई। अब कहाँ तक छुए बाटी, कहाँ तक छुए बाटी भिलकत ही थे, हाँ? चुप हो, चुप हो, आँस बंद कर। चला हे बड़की अम्मा, हम चुपाई गन, बाकी तना जौन काका टफिया लाए है, चॉकलेट वाला है, ओका हम्मे खवाई दे, खा दे बड़की अम्मा। तोहरे दुई का दूनो जनी सतियार हो, सतियार, खाली इहे लड़िका रोआवे बैठी बाटू, काम धंधा कुछ नहीं समझ में आवत है। वो हमार नौकरिया लड़िका आ है शहर से, और घामे महिया परेशान है। तब का करी अम्मा, का करी? जौन कहा तौन जाई, उनके छोड़ के हम करे लागी, उनके परेशानी दूर हो जाए। तहार लड़का आवा है शहर से, हमरे रिंकिया के पापा आवत है तो तहार नाई एतना पिरात कि हमार बेटवा काम करत है। अच्छा कनु आए काम करत है, तहार बहुत पिरात है। अरे वो दखिनहवा, दखिनहिया, जा अपने मर्द के मोहात हुआ, त ले जाके लोटा पानी दयाव। ए मम्मी, काका तुहे कत्ती साड़ी लाए, अम्मा कत्ती फराक लाए, टॉफी बिस्कुट को लाए, त मम्मी, ले जा काका का पनिया तू ही दे आवा। हाँ माई, तू तो चाहता ही हो कि कोनो मेर का हम जीव का दान पाई, अजाई कूदे। नाही मम्मी, काका हमनन कतना महातिन प्यासा हन। हे मम्मी, जानती कलिया हम्मे काका 100 रुपया दीन ना, तो हम तुमका ला ना दे दियन ना। काका दीन ना। हाँ रे सलोनिया, बतिया तो सही कहा थे। हमें लाए रहा चुप्पे से, चुप्पे से हमें बहुत सामान दीन, दखिनहिया नाई जानती, नहीं तो झगड़ा कराती। ले जाई पनिया हम ही दे आई। हाँ बहिनी, सिवाने मा देवरू अकेले गन्ना गुआड़त हिन। तो चली हम मीठू मीठू दो चार ठो बात कैली। क्या जाने, क्या जाने कुछ पलझी जाए तो हमार औरो फायदा हो जाए, औरो फायदा। तो ठीक है कही अम्मा, हमरा ही न भूल रहा। अब बेचारू शहर से आए ना, गन्ना गुआड़त हिन, नहीं ठीक है ना, प्यासा है, ले जाइत है, ले जाइत है, हम पानी दे आइत है, बेचारू घामे महिया परेशान हिन। कहा ललका जीजी? या तना निर्लज्ज बनी है जीजी, तहरे तिनचो शरम वरम नाई लागत है जीजी? आई रे मोरी मैया, भने हम का बिगाड़ दिहन ने दखिनाही, का केकर नुकसान कइ दिहन, आ का लज्जा वाली बात कइ दिहन कि हमरा शरम लज्जा लागी, आ? मने 2 साल शहर रह के हमार मरद घरे आए, अब अकेला सिवाने में बाटे गन्ना गुआड़त है। आ तू पानी लेके जाबू, तुम्हें शोभा दियत है, आ? छा जाता है तुम्हें, अकेला सिवाने में दूसर मर्द के लगे पानी लेके जाओ। ई कवन बात भय रे दखिनाही, ई कवन बात भय? आ? मने अब भौजाई हुआ त अपने देवर खातिर पानी नाई ले जा सकती, अब अकेले और दुकेले का? मन मा बेईमानी रही ना, त अकेले दुकेले हुआ, और चाहे हजार का बाजार हुआ, त बेईमाने रही थे। और जे नीक रही ना, त चाहे अकेले रहे, चाहे 10 रहे, कोनो फर्क नाई पड़त है। मानिया देखाती ही बहिनी, कवन मेर का ये शंका करत ही। जाओ दादा जाओ, तू ही पानी लेके जाओ। हाँ रे दादा, रे दादा, तन्हन के बहसबाजी मा हमार बेटवा, हमार बेटवा रहि जाई, पियासा न रहि जाई हमार बेटवा। हे काकी, हमारे चलबे तारे साथे काका कत्ती पानी लेके, काका हमें बहुत नीक बाटे, हमें बहुत महाथिन, हमरे मम्मी के बहुत महाथिन। काका ना रतिया के लाए है मम्मी का दू ठे साड़ी दीने, आ दू ठे हमें फिराक दीने, आ दू ठे हमें जूता दीने, आ बरवा बनाला बक्कल दीने, 12 ठे, आ हमरे मम्मी का नखनी दीने, आ लिपस्टिक दीने। हाँ? माई हमार, ये मारी पूरा पथनवा खोली के धई दिही। रुकी रहो, अब तहार हम संझा के कुटैया करी, तहार कायदे का, वही घर मा पकड़ तुम्हें अच्छे कहूँ कब। दो दो ठो साड़ी, अहि रे मोरी माइया। हम उनके मेहरी हुई, हमरे खातिर त एक्कौ ठो नाई लाए, उ छिन्नू गाड़ू। अहे देखा, जेका नाई तेका दो दो ठो। अब्बे आवे, अब्बे आवे घरे उनका, अब्बे हम बताइत हई। हमरे लड़का के ना एको टाफी बिस्कुट, ना हम्मे कौनो शौक शिकार का सामान, हो देखो। हमरे घर मा अइसन है ना कि जौन जे हराम का पाइन, त मार मुर के धई लेतिन। कानो कान केहू खबर नाई होत है। हाँ, काहे खबर हुए? हराम का पाई जाती ही। अरे दखिनहवा, चुप होइ जा, चुप होइ जा। लाए रहे एक ठो साड़ी हमरहुन खाती, त हम कहन भैया हम ना लेबै, त कहन भौजी जाना सस्ती बाटे सड़िया, वसे नाई लेती, त गए है महंगी 5000 वाली हमहू खाती लाए के दे दीन। त का भवा, अब घर का परिवार हुआ त दे दीन। अरे मोरी मैया, ई हमार मसधुआ त बड़ा छुपा रुस्तम निकरा दादा। हद देखो, केहू का आगे दुद्दू परा, केहू का आगे पाथर परा। हे दखिनहवा, हे लाओ, हे लाओ, लोटा बाल्टी जग जो कुछ लिहो, हम दे, हे ला, हम ले जाई, हमरे बेटौना का पानी दी, हे लाओ। नाही, नाही, अम्मा, तू कहाँ जाबू? रह दे, हम ले जाइत है, दे आइत है। का बताई दादा, अतना कुल सुनाए ढारन, लेकिन त अबहियो नाई मान मटकता है। चला, ठीक है, जाइत है, जाइत है, कहूँ ताले गड़हा में से भर लेब पानी, अ ले जाइत है, उछिन्नी गाड़ू का दे आइत है पानी। कहाँ रुपया भेजिन रे माई, तहूँ जौन बात करते। अब वो हमें भुलाए गए, अब पलछी गए अपने भौजाई मा, भौजाई मा, उन्हीं के खाता में रुपया पैसा आवत है। और जब हम कहबे कि हमें दिया तो कहिए कि अपने जेठानी से मांग लियो। अब बताओ रे माई, जब हमें खर्चा काम लागे तो हम अपने जेठानी से मांगी, का कहब, का कहब अपने जेठानी से? ये कह के मांगब कि हमरे मर्द कमैया हमें दियो, हैं? अब काव कही बिटिया, एक दाईं हमरे समनवा उते दमाद राम, तब हम कायदा के समझाए देत। हाँ, कि जब हमरे बिटिया के माने को तो मानो, और नहीं भौजाई के लेके रहो, वही का सारा कमाई दे दे दियो। हाँ। आओ, आओ, बैठा भौजी, दखिनहा, तू कब आयु? ए बहिनी, ए बहिनी, उते तो है, ये जाइत है अपने कलुआ के पापा का पानी दिए, आए है, सहा से तो गन्ना गोड़त है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बहिनी। तहार मर्द शहर से कमा के आवे, गन्ना गड़े, आ तू ढेर ढेर ले जा पानी दिया। अरे जे मलवा काटत ही, माल काटत ही, हाँ, वह नहीं पनिया लेके जा। अरे जानत ही, कल्हिया ना, कल्हिया तहार मनसेधुआ गा ललका के बिटियन खाती, दोनों बिटियन खाती, जवन घुघरुहा पायल। अरे दादा, पहिर के चलत ही बिटिया, छम, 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 छम बोलत है। हाँ? नाही हो काकी, तू ऐसे कहत, उनके लगे पैसवे नाहीं ना। हम कहन ना कि चल हमार पायल बदलवा दे, जौन गबे नाहीं किया, कहन पैसवे नाहीं पायन, सेठ मालिक पैसवे नाहीं दिहिस। वह सलोनी अब खाती दू ठो फराक फराक कहूँ लाए दिहिन है। अब लड़का हुआ तो लाए दिहिन तो कौनो बात नाहीं। अच्छा, हमरे कलुआ पापा के लगा रहा था पैसा ना, तो हमरे खाती लेके आवत है साड़ी, साया, ब्लाउज, हर एक चीज लइहैं, मेकअप का सामान लइहैं, खाए पिए वाला सामान, बाकी अब की कुछ भी नाहीं लाइन, कुछ भी पैसा नाहीं पाइन तनखाइए, तो का लइहैं? अरे ओ भौजी, जैसा हम आज बैठी माथा पीटी त हई ना, ऐसा तुहू बैठ के माथा पीटबू एक दिन। हाँ, ये हमारा बतिया गठियाई लियो। कौनो केहू के कहा हम नाई कहित हई, हम अपने आँखी देखे न तौन कहित हई। कल ही हमार पायल टूट गए रहन, जोड़ुआवे सोनार हियाँ, त वहीं भैया खरीदत रहे हैं। उनके ललका के दोनों बिटियन खातिर 5-5 हजार के पायल नहीं ना, और ना ललका भौजी खातिर जवन घपाका, जवन घपाका मंगलसूत्र खरीद के दीनी। हमहू रहन, त हम ई सोची कि के जाने ललका के मर्दा दिहिस हुए कि भैया हो ले जा ले खरीद दियो हमरे मेहररुआ खातिर। त जब वह कहिनी कि भौजी हो, और कुछ चाहत हुए त बताओ, और कुछ चाहत हो, अभी हमरे लगे बहुत पैसा बाटे, हाँ, तो खातिर खरीद दी, और तहरे बिटियन खातिर खरीद दी, त हमरे माथा ठनका। हम तो जानी तू जानत हो बहिनी, तहरे हाथे से तहार मरद गए, नाहीं तो जानत हो लगाम खैंचो, नाहीं तो नैया डूबी जाई तहार, डूबी जाई। हाँ भौजी, उनका मोटका भौजी खाती दूनो गोड़े मा दू दू जोड़े बिछुआवना खाती खरीद दीनी। अरे वो खरीदी ना जल्दी हम वहीं बैठी रहन, फिर कहिन चलो, चलो तहरे दूनो जन के बढ़िया बढ़िया साड़ी खरीद, फिर गए हैं साड़ी कीन के लाए हैं। तू रह जाबू बउरही का बउरही है, आ तहार मर्द कमाई, आ तहरे घर का ऐसा है, बड़की जे होशियार बाटी ना, लूट खाए ली हैं। बस, बस, अब चुपाए रहा काकी, अब बहिनी चुपाए रहा, अब हमार कान फटा जात है, अब हमसे बर्दाश्त नाई, अब हम जाई घरे, अब तीनों जन का हम बताइत है, जितना हमरे जियरा में अगिया लागी गवा ना, उतना, उतना तेज झरसब अब हम तीनों जन का। तू झरसबू, कहाँ झरसबू? तारे झरसे कुछ भी असर ना होई। पता है, 2-2 किलो दूनो जनी खातिर काजू, बादाम बढ़िया बढ़िया लाए के दिहिनी, वही हमरे अखिया के सामने में खरीदबे किहिनी। हाँ, दूनो जनी थैली लिहे रही बड़ा बड़ा झुआरा, अब वही में भरे नहीं। अब हम यहाँ नहीं रुक सकते, चलिए उछिन्नू गाड़ू का बताई भी खेतवे में हम। अच्छा, अब हमरे कुछ कुछ विश्वास पड़े लाग। तब्बे, तब्बे ललका जिज्जी कहत रही कि ला पनिया हम दयाई, ना बस घामे नाई निकलती ही। कहिया हम त करिया होइ जाब घामे मा, त घामे में ककरे पानी दिए जातिन। ई माजरा है, हमरे समझ में आई गवा। कलुआ के पापा, ए कलुआ के पापा, कलुआ के पापा। ए, कलुआ के मम्मी, तू ही आयु पानी लइके, और केउ नाई रहा घर मा? अच्छा, ई बताओ कि तू मनई हमार हो कि घर मा और केहू के? एका बताओ। अरे यार, एक तो हम परेशान, थका माना, आ कैसन ई उल्टा पुल्टा सवाल करत है, का जवाब हम दी, हैं? हम समझ गएन, समझ गएन, तहरे दिल मा काला है, काला है तब तू, नहीं तो फट से कहते कि तू ही हमार सब कुछ हुआ। नहीं कहो ना, तू अपने महबूबा दिलरुबा का इंतजार करत हो, जे कि घर में बाटी गनहर गरहर सुन्नर सुन्नर। अरे कलुआ के मम्मी, हम गन्ना गोड़ गोड़ परेशान हैं, घामे मारे पियास के लाग है। लाओ पहले पानी पी ली, ओकरे बाद तू जितना हमरे ऊपर भड़के के होई, उतना भड़क लिहू। पहिले ई बताओ कि ललका जिज्जी के बिटियन खातिर पायल आ ललका जिज्जी खातिर मंगलसूत्र खरीद के दिया कलिया ना अपने पैसा का, आ दू दू ठो साड़ी खरीद के दिया है बड़का जिज्जी ललका जिज्जी का ना, आ उनके लोग का खातिर रुपया है तोहरे, आ हमरे खातिर रुपया तोहरे जर गया है। अरे यार, ई तूसे के कहि दीस? ई क्यों झगड़ा लड़ावत है? अब और कुछ नहीं। हम तो नहीं खरीदन है अपने पैसा से कुछ भी। ठीक है, ना उगलो, ना उगलो, अब हम जाइत ही, ही लागे घरे, घरे जाना बाटी सब जनी छुला छनी ना, अब उनके लोग से उगलवाई लीत है हम, हाँ, उगलवाई लीत है। अब बहुत दिया रह गए, यह बात हम सुनित है, हम कति फराक लाइन, हम कति, का ना पायल लाइन, क्या कहता साड़ी लाइन, क्या कहता कुछ लाइन, कुछ लाइन, हम कति कुछ नहीं है, नहीं हमहू कहत कि हम कतिया, तो कवन मियन मेहरबान है गयो कुलिन घरा के ऊपर। अरे बाप रे बाप, के तोसे चुंगली लगाइस ही, दखिनहवा के चुंगली लगाइस ही तोसे, तो का क्यों भड़काइस ही, तब त एतना जलजलान ही, अज्ञान ही, हाँ? हम गयन जरूर रहा खरीदे, लेकिन रुपया हमार नाई लाग है, हमार एक्को रुपया नाई लाग है। देखा तू हो बहिनी, कैसन ई मरद हमें उल्लू बनावत है, एकदम हमें बेवकूफा समझ लिए हैं। जे ये बहाना करे ना कि रुपया नहीं लोग के लाग, हम खरीदे खाली गए ना, हम मान नहीं सकित। जेकरे लगे 10 रुपया दवाई खाए का नाई है, तकरे लगे 5, 6, 10 हजार रुपया कैसे रही सौदा खरीदे के? दादा, हम तो बड़ा बुरा फंसन के चुंगलिए लगाइस ही। बहुत तगड़ा तू पियासा है ना, बहुत तगड़ा पियासा है। ओई तलवा मा का पनिया भर के लान है, बाल्टिया मा गगरा में बाटे, पी लिहो, पी लिहो, जाइत है हम कुलिन घरन के खबर लिए। अरे या कलुआ के मम्मी, रुक जा, घर वालन का कुछ भी ना कहे, कुछ ना कहे घर वालन का, रुक जा। हाँ, हाँ, काहे कहब घर वालन का कुछ भी, तहार चहेती जौन बाटी। ऐसन ऐसन मनई पर आही ना कि आपन धन सिरजिहैं, आ दूसरा के मर्दा के लूट लूट खइहैं, आ तोरा लालचाही बाटी, दली दरीन। कि का तू सुनावत बाटे हो? का सुनावत बाटे? तोहर मरद आइ के कमाए का, तो तोहरे पाखी जामि गए। हमरे का पाखी जामि गए? हम का पायन? ठेंगवा, आ? जमाल बटोर के धरिस तकरे पाखी जाम फर फर उड़त बा। बिटियन का पायल, अपना खातिर 5-5, 10-10 हजार का साड़ी, बिटियन का फराक, लहंगा, सूथन, कुली है। हमरे मर्द कमाही। बस, अब ज्यादा बोलियो ना, ना हमसे बुरा क्यों ना होई। बस, अब तू ज्यादा ना बोले ललका जिज्जी, ना हमसे बुरा क्यों ना होई। लड़ाओ बाजाओ दादा, लड़ाओ बाजाओ, ई कटि कटि मरब नानी उलुआग। नाई तो का करबी रे, तो का करबी, तोसे बुरा क्यों ना होई, का करबे तैं? का करबे बताई थी, का करबे? जिठनी जी मैं तो बिजली बनूंगी, बिजली बनूंगी तेरे सिर पर गिरूंगी, ओ जिठनी जी तुझे गंजा करूंगी। हमहू तोहसे कम नाई है। ओ छोटकी रे, मैं तो आंधी बनूंगी, आंधी बनूंगी, तुझे ले मैं उड़ूंगी। ओ छोटकी रे, तुझे नंगा करूंगी, ओ छोटकी रे, तुझे नंगा करूंगी। बिजली बनूंगी, तेरे गोरे चमड़ी पर गिरूंगी, ओ जिठनी रे तुझे स्वाहा करूंगी, ओ जिठनी रे तुझे कोयला करूंगी।